तोरी के चाउर डार देई, अदहन होई गवा दीदी हो। मने तो गुठली सही नहीं करत है। काहे खातिर हम पच्चे काम करी, काहे खातिर धंधा करी? तीन तीन जनी है भौजाई होरी, हम पच्चे काम करी? मने सोए रही, सोए रही, उठी परी है, जब से उठी नहीं ना, बता सबेरे में हमका जगाए लाई बिना मतलब का यहाँ, ई ठीक नहीं करत तोय। अरे तो का भवा दीदी होरी, रोज तो वही बिचरिया तीन की तीनी बनाए के खवाउती, आज हम पंचे बनाए के खवाई देबे तो का होई जाई? एक तो सबेरे सबेरे गुठली ठंड में हमका पच्चा जगाई दिए से, बासन मंजवाई से, चौका करवाई से, हम कहें चलो कौनो बात नहीं, बासन चौका कर दी, अब कही रही खाना बनवाओ। ई तो ठीक नहीं करत गुठली, ठीक नहीं करत, जाने कि नहीं? अरे दीदी, हम का ठीक करित, का ठीक नहीं करित। अच्छा, तुम्हरे बासन मांजे में तुम्हार अंगुरी ठटठरती, तुम्हरे ठंडी लागत है, मने भौजी उनके ठंडी नहीं लागत है? सबेरवा से जब से कामे काम, कामे काम करवाई रही है गुठली उठवाए के हमका पंचन का। अब भौजाई लोग उ सौती परे परे बढ़िया आराम से कुंभकर्ण की तरह। अच्छा, हियाँ बैठी तीन की तीनी मिली, कहाँ गई मोटका होरी? लियो गरम गरम समोसा लाए ना, बनत रहे मौर्या जी के खिया, अब गरम गरम चाह बनाए, मोटकी होरी कह दिया चाह बनाई हुए तो लियो समोसा खा जा, चाह पानी करत जाओ। काहे का चाह पानी कर ले, काहे का चाह पानी कर ले? अम्मा बताओ, तुमहिन बताओ, तुम्हरी तीनी के तीनी पतैया घरन में यहाँ घुसरी सोती, आ ये गुठली, गुठली हमसे सुबेरन से चौका बासन करवाई रही, आ जौन है कि खाना बनवाई रही, आ तोही बता, तही बता अम्मा, तो पतैया सोवे, तो बिटिया काम करे, ई कहूँ शोभा देत है? माने हलवाई लोग के बिटिया सबेरन से बस सोई रही, चौका बासन तुमका पंचन का करे पड़ेगा। ला तब डंडा बहिन बताई, तीन के तीन मिलिन कहीं। अब कई रे गुठली कई, चंपा चमेली वहन का सबेरन सबेरे काहे जगाई दिया, उठाई दिया, हैं? भौजी वहन कने उठाई सकत रही कि उठाए के काम धंधा करवा, ई कहा करी तिया कि नंदा काम करे सबेरे सबेरे, भौजी वा सुआ में बैठ के उलरी होई के आराम से। अरे तो अम्मा का होई गवा, एक दिन हम पंचे कई लियावे तो का होई जाई, हैं? अब हियाँ दो चार दिन रहे के तो कई का खाए के है ना, बिना करे थोड़े खाए के है। भौजी वहन का आराम कर लेते दो चार दिन, वो बेचारी रोज लगी रहती हमें। देख लिहे अम्मा, देख लिहे, यहाँ गुठली, यहाँ नानी, ई ज्यादा चमचागिरी करा करा ना, भौजवन का यहाँ सर पर चढ़ाया है। वही बोलाए के लाई जाए इनका भतार काटो तीन के तीन मिलिन का यहाँ। ई बहुत ज्यादा मनमानी करे लागी, ई गुठली के आई से ई शुरू हो जाती अपन मनमानी करब। वही बोलाए के लाई जाए। देखा दीदी होरी, ई ठीक नहीं करे तुम, हाँ? हैं? अरे एक दिन मान ली हमहीं पंचे बनाए खवाई दीन जाई, भौजाई उनका तो का हुई जाई? उनसे प्रेम कराओ, उनकी तरह रहा, उनकी तरह रहे सीखो, तब तुमका मनिहे जनिहे। फिर कहियो कि हमका मनती जनती नहीं, हमका ई नहीं करती, हऊ नहीं करती, वहू नहीं करती, हैं? हमही तना रहा सीखो, हमही तना। तो ज्यादा ना हमका सिखावे का रहाई दे कि नंद भौजाइन की तरह कहीं भी ते रहती, कहीं भी ते नहीं रहती भौजाइन के साथे, है ना? तो ज्यादा हमका रहाई दे पट्टी पढ़ावे का। नानी होरी चुप्पी अपने अपने काम पहिया लगी जा। बताओ लिया भला, हमार बिटिया सबेरा सबेरा काम कराए, तीन की तीन उठी मिली बासन मांजी, चौका लगाइन, खाना दाना बनावे, ई नहीं कि उठी के चाह वाह बनाए, हमें बिटियन का नाती पोतन का यहाँ दिया। अब बताओ, यहाँ खर्राटा ले ले, भतार काटी तीन की तीन सोए रही, यहाँ तुम्हार मैया बापा सिखाई नहीं है, यहाँ सिखाई नहीं है। आखिरकार अम्मा मानी नहीं, तुम जगान के लइके आई, चली आए भौजी कहीं है। अबे उठबे करती अपन एटीएम से, जैसे उठती हुई पंचे, हमहीं उठ के आज हम कहन अपने भौजी उनका सर पर आए दे दे जौन है कि बनाई खवाई दे एक दो दिन का, दो चार दिन का, तो हमहू करके खवाई दे भौजी उनका। अपने यहाँ पे तो भौजी होरी बिचारी रोजे बनौती खाती सब जनी, तो का होई गा तुम्हें पच्चे काहे आगी लागत दीदी होरी अम्मा होरी, काहे खातिर तू पंचे सुबेरे सुबेरे महाभारत शुरू कर दिए तू? देख लिहे रे अम्मा, देख लिहे, यहाँ गुठली, यहाँ गुठली, यहाँ गुठली चढ़ावा करा सर पर, यहाँ, यहाँ। हमार लड़िका सबेरे सबेरे चाह मांगत रहे, उनका बिचारिन का यहाँ गुड़ आ दूध डाल के वही में यहाँ दई दीना, चाह समझाए के। का करी, यहाँ केहू चाह बनावे वाला है नहीं, तो कैसे बनवाई चाह? मने चाह बनावे खातिर, मने गुड़ आ दूध डाल के वही में यहाँ दई दीन, समझाई दीन लड़िकन का यहाँ अपने। अरे तुम्हार हाथ कटि गया रहा का? अपने लड़िकन का चाह बनाए के नहीं दे सकतू? मने हमका पच्चे ना दिया बनाए के, हम जानित कि हमका पच्चे तो तुम वैसे कब्बो दिया ना बनाए के। अरे कम से कम अपने लड़िकन बच्चन का यहाँ तो ध्यान रखा करो। वो बेचारे चाह मांगत तो बताओ गुड़ दूध निपटा के दे दिया। का तुम्हार हाथ कटि गया कि चूल्हा चौका हम पकड़ के सोइत रहन, कि राशन पानी हम पंचे पकड़ के सोइत रहन? भतार काटी लोग, आई दुनिया भर का पट्टी पढ़ावे। ये घुघुटाई, ज्यादा बोले कोशिश ना करे, नहीं बहन, तुमका बहन दो चार ठैया बहन हुमा की जाबे सबेरे में, सबेरे में। अब बहन दिमाग तो ना ठीक हो जाबे, जब नींद में है ना, सारी नींद उतर जाए बहन। का करिया बुढ़न चुप, का करिया, हम का उखाड़ी लिया हो, का उखाड़ लिया? तुम मार के दिखावा, आज हाथ लगा के दिखा। बढ़िया बढ़िया नींद में यहाँ सोइत रहन। अरे तुम्हार बेटवा, तुम्हार बेटवा रात भर हमसे बतलात फोन पर यहाँ, कही कि अब्बे फोन ना धरो, अबे फोन ना धरो, अबे मन नहीं भरा, अबे हमका ई गव नहीं सुनाई दिए, ऊ गव नहीं सुनाई दिए, हऊ करो, हऊ करो। करा कर तुम्हार बेटवा, रात भर हमसे बतलावा कर दिए 1 बजे रात तक का, तो हमार सुबेरे नींद नहीं खुलत। समझावे को ना तो अपने बेटवा टेटवा कहीं समझा दे, जौन बम्बई में यहाँ रहत, वहाँ से फोन पर फोन करे रहत रात कहीं, फिर बार बार हमका बतलाए के पड़त। समझावे को तो अपने बेटवा के समझा, हमका ना समझाओ। देख लिहे रे अम्मा, देख लिहे। अब यह सुने कहिया, कुल गलती तोरे बम्बई में रहे वाले बेटवन कहिया डारे देने। बताओ, वो बेचारे भैया होरी का करत होती दूरी से। अरे फोन करिहे, राती भर दिन भर काम करिहे, शाम का फोन करके बतलाई है ना। ऊ मैया भैया की गलती निकाल रही, तोर गलती नहीं निकाल रही। ये बूढ़ा झगड़ा ना मचाव, चाहे अलगे कई देना। हे बूढ़ा झगड़ा ना मचाव, चाहे अलगे कई देना। अलगे कई देना, चाहे अलगे कई देना। हे बूढ़ा झगड़ा ना मचाव, चाहे अलगे कई देना। अलगे कई देना बूढ़ा, अलगे कई देना। हे बूढ़ा झगड़ा ना मचाव, चाहे अलगे अलगे कई देना। ना चाही हमरे बासन भड़वा, ना चाही कढ़ैया हो, हमरे नैहर के बटुइया हमरी वारी कई देना, हमरे नैहर के बटुइया हमरी वारी कई देना। हे बूढ़ा झगड़ा ना मचावा, चाही अलगे कई देना। हे बूढ़ा झगड़ा ना मचावा, चाही अलगे कई देना। देखा बुढ़ंचा, ज्यादा हमका ना सबेरे सबेरे हमार दिमाग ना खराब करे। अलगे करे के होए तो हमका तीनी जन का, तीनी पतोहियन का अलग कई दियो। अपन हम तीनी जन बनाई खाई, तुम रहा अलग अपने बिटियन का लइके। तुम्हें बिटियन का ज्यादा मोह माया बाढ़ी। मने ठंडी मइहाँ इनके बिटिया ठुठुरी जाती, हम पर जे ठंडी में उठी के चौका बासन करब, निरऊ गोड़ऊ, घास लावे जा, भैंसन का हरहा चानी, गोबर करकट सब कुछ करब, तो हम पंचन का नहीं ठंडी लागत, काहे कि हम पंचे आँधी के परी होई के आए ना। हाँ, हलवाई लोग के बिटिया, काम धंधा नहीं करे रहे, काहे बियाह शादी तुम्हारे मैया बापा करके हमें यहाँ पढ़े लिखाए रहे? अरे ना करती, अपने घर में बैठाए रहती अपनी बिटियन का यहाँ। वहीं रहतू रानी बिटिया की तरह, रानी बिटिया की तरह राज करते अपने घर में, राजकुमारी बन के रहतू, काहे खातिर नहीं आई रही यहाँ बियाह करके? रानी बिटिया बने चली, राज करिहैं, राज करिहैं, राज करे को अपने मइके में यहाँ चली जा घूघूटा हो रही। यहाँ रह कौनो जरूरत ही नहीं ना। हमार भैया कमाए कमाए दिए, ये आराम से रानी बैठ के खइहैं, हम बच्चे यहाँ नौकरानी बन के काम करी। खड़े खड़े मुँह न देखो, तीन की तीन मिली, अपन अपन काम पकड़ लिया जल्दी से, चाह बना के दिया, जा जल्दी से चाह पानी बनाव जाए। ना बनाउबे बुढ़ंचा चाहवा, देखी का कर लेते, जइका चाह पानी पिए क होए, अपन बनाई खाई लिए। अबहिन उठउबे डंडा ना, तुमका पंचन कहिया अबहिन सड़ा कर दिया, बस सड़ा नीचे से ऊपर लिए। नहीं चुपचाप बटोई उठा, चुपचाप चीनी चाह पत्ती लेके आ भीतरे से, आ चाह पानी बनाई लिया, चाह पानी बनाई लिया, नहीं अबहिन बतउबे अच्छे से। बुढ़ंची के नखरे नहीं मिलले। अब काल ही देखा खुश होइके मंगलसूत्र दियात रही। और आज आई हियाँ टिया, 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 बिटियन के चक्कर में हियाँ काम करे के देख लिस, त एके पारा हाई होइगा, हाई। रह दिया अम्मा, सबेरे सबेरे महाभारत तुम्हारे पच्चे बहुत सुन ली ना, बहुत सुन ली ना अम्मा। आज चाह पानी जेका बनावे खोए सही कहती भौजी होरी, जेका बनावे का खाए खोए, बनावे खाए, पिए खाए। जरूरी थोड़े भौजी होरी नौकरानी नहीं लागी, तुम कर कर सबका दिया है। अब बैठ बैठ सबको परे परे ठंडी में यहाँ खाए, सबको यहाँ ठंडी परे परे बिस्तरन में खाए, अब भौजी होरी बनाए बनाए कार्य करे कुही हुई जाए। रह दियो, कोई नहीं करे भौजी होरी, हम पच्चे खाना बनावे, और तुम मंचे बैठ के आज खाओ। चलो कहू नहीं हमारी ओरी तो कम से कम गुठला बच्ची तो हमारी ओरी देखे बड़काई जीजी, देखे जो हम सुनी तो वह तुम सुनतू है, हमारी गुठला बच्ची हमारे पच्चे को ओरी है। अरे हमारे गुठला बच्ची की बात ही अलग है, गुठला बच्ची के साथ इतना हम पंचे कीना है, इतना सब कुछ मदद कीना, गुठला बच्ची एहसान मनती है। आ इनकी दुई चुरकाहा उनके चाहे जितना कर दियो उनके साथे, ई कब्बो ना एहसान मनी है ना, कब्बो ना कहिए कि लाओ आज भौजेवन कहिए सुखी संपत्ति से आज अच्छे से खवाई दई, बनाई दई एक दिन रोटी, चार दिन इनका बेटवन कहिए, टेटवन कहिए, रोज लड़कन कहिए पंचे बनाई खवाई, नहाई धोवाई, कपड़ा लत्ता धोई, सब कुछ करी, लेकिन मजाल की एक दिन भौजेवन का सेवा कर दिए। हाँ, जौन करती मैं गुठला बच्ची करती, कब्बो होती तो कब्बो चार दिन का होती तो खाना कहीं रह दे भौजी, तुम ना बनाओ, आज हम बनाए खवाई थे। लेकिन ई पंचे छह छह महीना परी रही, ई नहीं कि हमका पच्चे कब्बो एक दिन बनाए के खवाई दिए, अब इतना बुढ़ंचौ। अरे भौजी, काहे भी तो कही के शर्मिंदा ना कराओ, हम पंचन के फर्ज है, नंद आहिन तो का भवा, हम पच्चे तक कब्बो बनावे खवावे चाहिए। जाओ, जाओ भौजी, जाओ, हाथ मुँह धोए आ जा, चाह बाय हम जाकर चढ़ाए दे, समोसा लाई अम्मा गरम गरम, आ तुमका पंचन चाह नाश्ता दे, के बाद खाना बनाए खवाओ। जाओ, और टहल बूत कर लिया जाए, गोबर करकट जौन जेका जौन करे खुआ, जाओ। अरे गुठला बच्ची, तुम्हारी हसनंद सबका मिले, लेकिन ई दुई चुरकाहा होरी, ई जनी बैठी हैं चंडलिनिया, इनकी हईसी नंद कहू का ना मिले भगवान, कहू का ना मिले। देख ली अरे अम्मा, देख ली है, तोरे सामने हम बेइज्जती कर रही, अपने बिटियन के बेइज्जती करवाई, इतना खड़े खड़े करवाई ले, करवाई ले, तो का बड़ा नीक लागत ना। लड़ो मड़ो कुटो, हम जाए जाए। हाँ?